अप्रैल कई महीना बा गर्मी बड़ी जोर, मोरा जियरा अकुलाए कहूँ मन ना लागई मोर। अप्रैल कई महीना बा गर्मी बड़ी जोर, मोरा जियरा अकुलाए कहूँ मन ना लागे मोर। का बताई बहिनी, ए सइती बहुत जोर घाम होए लाग। अब घमवा के साथे साथे गर्मियो बहुत बढ़ि गए बहिनी। राम दे बहिनी, घरन तो एकदम रहाइस ही नाई हुअत। एक तो जरा जाए बिजुली ना आवत कि पंखा वंखा चलाए के मनई वाला रहे बैठा। यही के मारा बहिनी, यही पेड़े के तरे आए के बैठी है। यही तिनची ठंड बा बहिनी, बयारी बहत बिया धीरे धीरे। लेकिन जरा जाए बहिनी, अकेले मनौ नाय लागत बाही। ये ललकी दखिनाही का जानी काव करती हैं वही घरहिन में। वनहना वाई जाती बहिनी तब मजा आवत। आई हाँ बहिनी, जब चार जनी बटुरत तब्बे तो टोला पड़ोस का चुंगली चौपाटी हुए। मुला एक्को मिला देखातिन नाय है। अरे हो देखा बहिनी, मोबाइलवा तो लेहन है, लावा फोन करी, अब्बे अउबे करिहैं कुल मिल। हेलो, हेलो, हेलो दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, कैसे याद किहे? अरे दखिनाहा बहिनी, हियाँ हम कब्बे से अकेले बैठी है, आ तोहरे सब जनी काव करत ही वही घरहिन में? कहाँ बड़की जिज्जी? अरे बहिनी, यही जमुनिया के तरा, घंटोले बाबा के बैलगड़िया पे। अरे बड़की जिज्जी, हुआँ घंटोले बाबा के बैलगड़िया पे तू बैठ के काव करती है? ए भग तू दखिनहा बहिनी, घर में बड़ी गर्मी लागत रही, वही के मारा हम कहन तिनची चली जुड़ाई ली। अरे दखिनहा बहिनी, अउ तू ना यही बतलावा जाए दुई चार गा। अरे बड़की जिज्जी, हमरे मन का बात कह दियो, हमहू घर में उबियाती रहे। अच्छा तो ठीक बा, ललकी को बुलाई ले, तहूँ आओ जल्दी से। चला बहिनी, फोन कई दिहन, अब्बे आवती हैं वनहना। वाह, आइन गए दखिन। अरे मोरी मैया रे, एन्हन त टोपी वोपी लगाए के आवती हैं, टसमा वसमा। अरे बड़की जिज्जी, घमवा नाय हुअत बा एतना जोर। अरे बहिनी, का हम ललका दखिनहा से कम हई? हमहू धरे हई टोपी और टसमा, हमहू चलत हई लगाए लिया। देखियो बहिनी, लगाए लिहन हमहू। हे बहिनी लोग, देखा जमत हई कि नाय जमत हई। अरे बड़की जिज्जी, तू खाली हमहिन का बलाए रही हो, देखा हम दुई जनी के और बलाए ला। अच्छा, अच्छा, भले बा, आवा, आवा, फिर बैठा सब जनी। अरे दादा रे दादा, सब जनी इकट्ठा ही लदि गयू, घंटोले बाबा के बैलगड़िया न टूटी जाए। अरे कवन कहीं नीमन है ये बाई, तो पहले से टूटी बा। हाँ रे ललकी, सही कहे। अरे बड़की जिज्जी, हियाँ का हुअत बा, सब जनी बटुरी है? लिया चटकीलिया आइ गए। अरे आवा चटकीला बहिनी, आवा, आवा, मनोरंजन हुअत बा हियाँ, मनोरंजन। आवा चटकीला जिज्जी, तू बैठा। अरे बहिनी, तोहरे सब जनी तो टसमा टोपी लगाए लगाए हीरोइन बन गए है। यह देखा, इनके भतार काटौ का। अरे चटकीलियो, का खाली हीरोइनिया टोपी लगावत हिन और टसमा पहिनत ही? अरे चटकीला जिज्जी, उ कुल छोड़ा, का हमार बड़की जिज्जी कौनो हीरोइन ले कमी है? सही कहे रे दखिनाही, सही कहे। अच्छा ठीक है बा बहिनी, लगाए यहाँ नीक लागत बा। मुला केथु ताई बटुरी यहाँ सब जनी। लिया ले, इनका इहे नाय समझ में आवत बा। अरे बहिनी, देखती नाय है, तनी जोर गर्मी हुअती बा। हम कहन आवा सब जनी यही बैठ के हवा ववा खावा जाए। वैसे यहर वहर के बात बात कहीं हुए, यहर वहर के चुंगली चौपाटी में काव धरा बा, खाली झगड़े हुअत है। यहरी बतला, वहरी चला फुरौवल झुठौवल हुए कि फलानी यस कहे रही, धमाकी वस कहे रही। हाँ चटकीला जिज्जी, ई बतिया तो सही कहतिया। हाँ, तब कैसे टाइम पास हुए हियाँ? अरे बहिनी, हम तो कहत हई चला अंताक्षरी खेल लिया जाए। हाँ, हाँ, एकदम सही कहू बहिनी, बहुत मस्त आइडिया बताए। चला फिर होइ जाए अंताक्षरी। बोला चटकीला, खेलबू तुहू कि ना खेलबू? अरे बड़की जिज्जी, जब सब जनी मनसान यहाँ तो हम काहे पाछे रहब, हमहू खेलब वही। अच्छा ठीक बा, तो चल रे ललकी, शुरू करत ही अपने वारी से। बैठे बैठे काव करे, करना है कुछ काम, और शुरू करो अंताक्षरी लइके प्रभु के नाव। चला गावा हो पतरकवा से गावा गवनैया, दांत ना निखारा। जा ललका बहिनी, सबसे पहले हमरे ऊपर झोंकी दी। अरे जब तू ही बगलिया है तो का दूसरे के ऊपर आए? अरे गावा पतरका बहिनी, वसरी वसरी सबका गवाइन का बा, चाहे आगे चाहे पाछे। वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, सासु और बहू को बधाई हो बधाई। हे वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, सासू जी है बहरी, बहू उन्होंने कानी पाई। वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई। बड़की। चला गावा हो दखिनहा, ई से गावा। एक मेरी गली का लौंडा, हो एक मेरी गली का लौंडा, हाय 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 हाय, चुपके से कुली आम तूरी लई गवा। जा दखिनाही। अरे बड़की दीदी, जाब कहाँ? चला अब तोहार बारी आइगे, चला तू गा। ई, जरा जाए बहिनी, हमार नंबर आइगे। और का बड़की दीदी, तू जानी हमार नंबर आई ना आए। चला वा से गावा, वा से। फंस गई बड़की दीदी चक्कर में। हे चटकीला हे, हम चक्कर वक्कर में नाय परी है। रह जा, सोचे त दियाबू तिनची। नाही बड़की दीदी, सोचे वोचे के मौका ना मिले, झटपट गावा, नहीं थारी बोल। ई चटकिलिया भतार काटी त और अब तू आए बा, हाँ नहीं तो। जरा जाए वा से गौनाइये ना आवत बा। वाह, वाह, वाह। या बहिनी बताइ दे तू केहू जाने चुप्पे से, वा से कवन गौनाई बा दादा। देखा बहिनी, हमरे वा से ना याद बा, और हा से कहा तो गाय दे। नाही, नाही बड़की दीदी, ऐसा ना माना जाए, हाँ नहीं तो। जौने से परा बा वही से गावा, नहीं तो हारी बोला। हे चटकिलिया भतरा काटो, तू ही ज्यादा बोलती है, और अक्को जानी नाय बोलती है, हैं नहीं तो। चला कौनो बात ही नाय ना बड़की दीदी, गाय लिया एक दाई, गाय लिया। हे ललका, तू ही नियम तूरती, और हमहू का ना याद रहे तो हमहू दूसरे अच्छा से गाओ बस। हाँ, बताई दिया था। हाँ, हाँ, गाय लिहू चटकिलिया, तुहू गाय लिहू। बस तोहरे संतुआ खबा कि ना अब? हाँ, हाँ, अब तो संतुआ खबा। चला गावा बड़की दीदी गावा। तोहर खीरा निगाहों में इस तरह बसा लेंगे, तोहर खीरा निगाहों में इस तरह बसा लेंगे, तू चाहे जितना छुपौबू, हम तब चुराई लेंगे हो। अरे वाह बड़की दीदी। अरे चटकिलिया का मुँह बाए है, गौनई गावत है गौनई। तू सीरियसली ले लिहू का? जा बड़की दीदी, हम तो कहीं फुरै कहती है। देखे ललकी डराइ गे चटकीला। वैसे बहिनी हम फुरै गावती रहन, हाँ। अच्छा गावा चटकीला गावा, तू गावा, अब चुराए लेंगे, गा से गावा, गा। बूढ़ा कब से भई बीमार, केहू लई जाए अपने साथ। हाँ ही रे मोरी मैया, जा चटकिलियो, जवन गौनई गाय दिहु कि हमरा सबका टोपिया उड़ि गए। हाँ, तो बड़की दीदी पूरा यक्का कड़ी गाय तोहरे सबका ये हाल होई गए, पूरा सुनाई दिया तो का होए। अरे तो जवन बचा बा उहो सुनाई दिया, काहे बाकी लगाए है। बूढ़ा कब से भई बीमार, केहू लई जाए अपने साथ, लई जा, लई जा अपने साथ, नाही कटे हमर दिन रात। बूढ़ा कब से भई बीमार, केहू लई जाए अपने साथ, लई जा, लई जा अपने साथ, बुढ़िया बोला थे दिन रात। बूढ़ा कब से भई बीमार, केहू लई जाए अपने साथ। चटकिलिया भतार काटा। जबले बूढ़ा टहल बूत करती धरती रही, तबले कुछ नाई कहेउ। अब बूढ़ा बीमारी होई गई, उनका जोर जांगर घटी गा, तो कहती यहाँ केहू लई जा अपने साथ। अरे बड़की दीदी, अरे न परे भतार काटो। अरे बड़की दीदी, हम फुरा फुरका नाई कहत हई, हम तो गौनई गावत हई खाली। हे नहीं तो। जा बड़की दीदी, तू तो जानी फुरे हम कहत हई। भतार काटो चटकिलियो, हम तो जानी फुरे फुरके कहती हैं। अच्छा चला हो ललका, था से गावा, था, था से। अरे ये मोटकी, ललकी रे, ये दखिनैया। अरे भतार काटी सब जनी हियाँ आके बैठी है, भैंसिया तुराई गई। हाँ? Oh, no, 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 no.